हमका। अरे दुलहिन, आवा बैठा खटियो त बताई। यैसे बतउतू ना अम्मा, जवन बतावे क होए। अब हमहू तोहरे बराबर खटियो पे आइके बैठी। अरे त का भवा, हियाँ आजकाल के पतोह खपड़ी पे चढ़ के बैठत हियाँ, तू खटियो पे ना बैठ पावत है। आ बैठा। लिया अम्मा, बैठ गए। कहा, का कहती हयू? कहत हई दुलहिन, आज हमार 6 तारीख होइ गए, अउ खिचड़ियो निचकानी बा, छवे दिन रहि गए, खिचड़ियो जानो। हाँ अम्मा, खिचड़िया तो छवे दिन बचिन बाटे, 14 तारीख का रहबे करत है, आज 6 तारीख होबे करे। बिटियवन खिया खिचड़ी उचरे जाए दुलहिन कि ना जाए? काहे ना जाए अम्मा, जब दू दू तीन तीन बोरिया खिचड़ी बिट्टी खिया हर साल पहुँचावत हूँ, तब अब की काहे ना जाए? तू बताइ दिया अम्मा, का का लावे के बा, हम कहि दिया कलुआ के बापा से, जइहें कुल सर सामान ले अइहें, अब बकायदे फोर व्हीलर बुक कइ के बिट्टी खिया खिचड़ी पहुँचवाइ दी। एक बात त बा दुलहिन, अब हमरे पक्का विश्वास होइगा कि हम ना रहबे, तब तू हमरे बिटिया घुघरी, खिचड़ी, त्योहारी कुल समय समय पे पहुँचाइ दिया करबू। चिंता ना करा अम्मा, जब तू ना रहबू ना, त हम तुहू से ज्यादा त्योहारी पहुँचाउब बिट्टी का। हाँ। हे चला दुलहिन, इहे त हम चाहत रहन है। अच्छा हे दुलहिन, ई कहत हई कि अपने बिटिया खिया त हर सलिया त्योहरिया पहुँचउबे करी थी, वकत कउनो टेंशन ही नाहीं ना, वकत त्योहरिया लइके जाबे करा जाए। अब की हम सोचत हई ना कि अपने सौतेली बिटिया खिया चला जाए, देखि आवा जाए। को हो अम्मा, 5-6 साल होइ गवा अपने सौतेली बिटिया के बियाह जब से किहू, तब से उनकर हालो चाल कहियो नाई लिहू, एक ठो फोनो तक नाई किहू, न अनइन के पठायू केहू का। अब आज 5-6 साल के बाद उनका हवासानी हयू। रहइ दिया अम्मा, का खिचड़ी फिचड़ी पठाउबू? अब तक की जान मर बिलाई गए हुए कहूँ, जौने घरे बियाह किहे रहू दरुहा सरबिया के साथे। अरे पतोहिया, यही का मारा त हम एकदम भिखमंगा घरे ओकर बियाह ही किहन है कि जौने खाए बिना मरी जाए। अब अगर वहू से न मरे ना, त मनसेधुआ वही लायक हेर दिहन, एकदम नालायक, निपट दरुहा, निपट गंजड़िया। अगर भुखमरी से न मरे, त मनसेधुआ ओकर दारू पी पी मार डरावे। अब तक त फुरे मरी गए हुए। अब पेट भर के खाने न खाए पावती हुए, उहैया काटा कमाते न हुए, जौन कमात हुए दारू पी, शराब पी लियत हुए, और मारत पीटत हुए खूब के, मारत पीटत रहा हुए, त कहाँ से बचबे करे? वैसे जिंदा त ना हुए, लेकिन सोचत है चली एक दाई देखि आई कि बची बाय कि मरी गए कि कहाँ बा कहाँ नाय बा, कुछ त पता चले। आ जाए दिया तू अम्मा, पता ही कई के काव करबू, जहाँ कहूँ परी हुए परी रहे दिया। मैं नहीं तब न लेना न देना, झूठा चलबू भाड़ा खर्च करबू वतनी दूर। अरे नाही रे पतोहिया, हमार मन कहत बाटे, चली एक दाई वका देखि आवा जाए। काहे से ना, वका संकट में देखब, दुख में देखब ना, त हमरे करेजवा का बड़ी ठंडक मिले, एकदम जियरा हमार जुड़ाई जाए। जबले हियाँ रही, तबले बल भाई कूटती रहन, मारती रहन, पीटती रहन, गरियावती रहन, खाए के नाई दियती रहन, और कहूँ पलटा लाए, कहूँ चिमचा लाए, कहूँ कलछुल लाए, कहूँ फुकनी लाए, हरदम ओका दागती रहन, जरावती रहन, मारती रहन। जब खूब सतावती रहन, तब हमार करेजवा जुड़ान रहत रहा। लेकिन 5-6 साल से ओका सतावे नाय पाए है, मारे पीटे नाय पाए है, हमरे एकदम जैसे उलझन पड़ी बाटे। सोचत है कि केतना जल्दी ओका देख ली। अब अगर दुख में ओका देख ली अब ना, तब तो जान ले हमरे आत्मा के एकदम शांति मिली जाए। अच्छा, त ई बात बा अम्मा। और का दुलहिन, यही के मारा त कहत हई, नाहीं त हमरे कान गाजी रही ओकरे अभागिनिया के लगे जाए का। त ठीक बा अम्मा, जैसे बिट्टी ताई जौन जौन लावे के होए, बताई दिया, अपन उन्हुक ताई मंगाई दी सामानवा, एक आध दुई बोरिया उन्हुक ताई अपन लेहे चला खिचड़िया। का कहियो दुलहिन, एक आध दुई बोरिया? बिल्कुल नाहीं दुलहिन, बोरिया वोरिया त नाव जिन लिहो। देखा, हमरे बिटिया के ताई बढ़िया एक बोरिया 25-50 किलो का लाई, 5 किलो गट्टी, 5 किलो गुड़ा लाए है ना 5 किलो, और तिलवा लाग धई दे है, मूंगफली लाग धई दे है, ओका बांध डरावा। और 10-10 किलो, कम से कम 5 किलो, 10 किलो गट्टी, तिलवा, और मूंगफली वाली तिलगट्टी बांध दिहु। और सुना, चौरा पिसा के धरे है, मूंगफली उमफली डाल के, गरी वरी बढ़िया कुल डाल के ढूंढी बांध दिहु, 10 किलो ढूंढी धई दिहु हमरे बिटिया के ताई। और साड़ी जवन लाए है, उनके बूढ़ा वाली धई दिहु, ओनहु वाली धई दिहु, हमरे बिटिया वाली। और उनके गदहरन का कपड़ा मंगाई लिहु। कुल सर सामान, नमकीन, टाफी, बिस्कुट, निरमा, साबुन, कुल बढ़िया बकायदे हमरे बिटिया के ताई मंगाई लिहु। और एक बोरिया चाउर, और 5 किलो उर्द, और 5 किलो चना भूसा मा से निकरवाई के बांध दिहु। और वही एक बोरिया गहुआ निकरवाई लिहु। हाँ, एतना सामान कुल तैयार करा हमरे बिटिया के ताईं। अम्मा, तोहरे सौतेली बिटिया के ताईं काव काव मंगाऊ? अरे करे दलिद्रिन के ताईं काव मंगाऊबू? अरे अम्मा, एतना दिन के बाद जाती हउ उनकी दुआरी पे, अबे कुछु न लइके जाबू त सब काव कहिहैं? कहिहैं हो देखा, इनका महतरिया आए बा, कुछु लउबे नाहीं किहिस। भले तू सौतेली हुआ, लेकिन हुआ त महतरिये। हाँ मुला, इहो सही कहत है। त एक काम करा दुलहिन, आधा किलो लाई, आ एक पौवा गट्टी मंगाई लिहु अलगे से, उहै लेहे चलब, दई दियब। हे नहीं त वैसे हमरे बिटिया के एतना बड़ मनई है, अपने बिटिया के एतना बड़ मनई घरे बियाह करे है, जब ढेर के खिचड़ी ना लइके जाब, त ओकर सास ससुर कवन मान जान ओकर करिहैं? अब पुरहरे खिचड़ी लइके जाब, हमरे बिटिया के मान जान हुए, हमरो मान जान हुए, हमरो इज्जत सम्मान बढ़े, हमरे बिटिया के इज्जत सम्मान बढ़े। अब ओकरे दलिद्रिनिया के काव बाटे? ओकर सास ससुर त खुदे ओका मार के भगाई देवइहैं, खुदे खाए बिना मरती हुए। पाई जाए आधे किलो लाई, कम से कम एक दिन ओकर पेट भरी जाए। हैं? चला फिर ठीक बा अम्मा, तू जा नहाए वहाए लिया, और हमहू पठाई दी कल्लू बप्पा कुल सामान लाए आवे, तब गड़िया, और कह दी गड़ियो बुक कर आवे, तब वही लागे कुल सामान लदाए लिया जाए, चला जाए पहिले अपनी बिट्टी खिया, फिर वही लागे सौतेलियो खिया वैसे होई लिया जाए। आज चला इहे कह आवा जाए। हाँ दुलहिन, भगवान आज बहुत दिन के बाद में घाम करे हैं, चला आज खिचड़िए दे आवा जाए। आई भागा बहिनी, त्योहार का आवत है, जीव का आफत ही आवत है। हाँ नहीं तो, अब चली बहिनी, 10-15 हजार त्योहारी फूकी, हाँ नहीं तो। चला बहिनी, कम से कम 15 हजार के ना ले जात है, अब कहूँ नंदियो चली अउतिन घरा ले, तब तो बहिनी 20-25 हजार का धक्का चला जात। अच्छा बा बहिनी, वहीं पहुँचाए दी, हाथ जोड़त है, ना आवे तब ठीक बा। ननद न बोलउबई हे सैया, ननद न बोलउबई हे सैया, सौरी म भौरी लगउबई, ननद न बोलउबई हे सैया। अरे सौरी म भौरी लगउबई, ननद न बोलउबई हे सैया। ननदी जवइहैं त ढेर ढेर खइहैं, ढेर ढेर खइहैं हो, ढेर ढेर खइहैं। ननदी जवइहैं त ढेर ढेर खइहैं, ढेर ढेर खइहैं हो, ढेर ढेर खइहैं। अरे बखरी के धनवा चुकइहैं, ननद न बोलउबई हे सैया। अरे बखरी के धनवा चुकउबई, ननद न बोलउबई हे सैया। अरे सौरी म भौरी लगउबई, ननद न बोलउबई हे सैया। कहो हिया अम्मा, गड़िया के ऊपरौ पूरी सीटिया फुल होई गए, अंदरवौ महकई सीटिया कुल फुल होई गइन। अब यका कहाँ धरा जाए? अरे दुलहिन, एक ठौरा तू लइके बैठ जाऊ अपने गोदिया में, आ एक हम अपने गोदिया में लइके बैठ जाब। चला ठीक बा फिर अम्मा, अब चला बैठा गाड़ी में, अब पहुँचा बिट्टी खिया भुर्रा से। काहे से बिट्टी तब से सबेरे से दुई दाईं फोन कई चुकिन, भौजी कब आवत है, भौजी कब आवत है। अच्छा, हमार बिटिया फोन किहे रही दुलहिन, मने तू ऐसे बताई देहे है का कि आज हमहू माई आवत है खिचड़ी लइके? और का अम्मा, हम कहन बताई दी, तौने बिट्टी नीक नीक बनाए रहे, हुआँ पहुँची तब। अच्छा, अच्छा, चला ठीक बा, भले बताई दिहु। चला फिर बैठा गाड़ी पे, और चला जाए। अरे हिया अम्मा, अब का होए? का होइगा दुलहिन? अरे अम्मा, तोहरे सौतेली बिटिया खिचड़िया त लियाबई नाई किहन, जवन कहे रही आधा किलो लइया लइ लियो और एक पौवा गट्टिया। भुलाइ गएन अम्मा वका। आई हुआ ये, कौनो बात ही नाई ना दुलहिन, भुलाइ गऊ त भुलाइ गऊ। अब्बे चला वहीं रही हम, मिले त का पैकेट पार्ले बिस्कुट उस्कुट लइ लेबे, और नाई कहूँ लाई वाई मिले त लइ लेबे का पौवा। ए, खाली नावे मंतरा त लई, करे ताई लइके जाए का बाटे। अबे कहूँ वहीं लइ लिया जाए उतरि के रोडवा पे। हाँ, अम्मा सही कहत है। कवन हिया बहुत ब्रांडेड मनई है उनके कि ब्रांडेड सामान लइके चले के बात है। हाँ, और का? ब्रांडेड त हमार बिटिया बाय, ब्रांडेड त हमरे बिटिया के ससुरारी वाले हैं। हाँ, त अपने बिटिया खिया ताई लिहे है बढ़िया साज बाज अच्छे से। अब करे, अभागनिया के ताई काव लइके जाबे। अच्छा ठीक बा अम्मा, अब चला बैठा गड़िया मा, नाई ड्राइवर अब अकताई जइहैं, कहिहैं कि सास पतोह का जानी का बतलाती हैं 1 घंटा। अरे तो दुलहिन ड्राइवर का पैसा देहे है दिन भर के, चाहे हम जाई चाहे खड़ी रही, उनसे थोड़ा मतलब बा, उनका खाली पैसा से मतलब बा। हाँ अम्मा सही कहे, पैसा देहे है तो चाहे दिन भर घूमा जाए, चाहे 1 घंटा में चला आवा जाए, और चाहे यहीं खड़ा रहा जाए दिन भर। अच्छा दुलहिन, अब चला बैठा गड़िया में, चला, चला अब चली। अरे खोला हो ड्राइवर, गेटवा खोला तबे तो हली। आवा अम्मा, आवा, आवा, आवा। लिया गेटवा। चला ड्राइवर, चला अब। अरे अम्मा, पहुँच त गयन बिट्टी के घरे। हाँ दुलहिन, आधे घंटा में ड्राइवर पहुँचाए दिहिन सन्न से हमरे बिटियवा के घरा। लेकिन हे अम्मा, फुरै बहुत बड़ मनई घरे बिट्टी के शादी कइ देहे है। देखा केतना बड़ा घर बना बा। अरे त दुलहिन, ऊँचवा पर के 2 बीघा खेत बेचन है, तब जाके बिटिया के बियाह कइ पायन है एतना बड़ मनई घरे। चार पहिया गाड़ी देहे रहन, 20 लाख तिलक देहे रहन, सीकड़ देहे रहन, अंगूठी देहे रहन, बाकी अगड़म बाई से जवन सर सामान हुआ था, एड बेड, बक्सा, अलमारी, इरिज, फ्रिज, एसी, पंखा और डबल बेड, काव काव नाई देहे रहन। हम कहन खेत बिक जाए त बिक जाए, भलबे से बिक जाए, लेकिन हमार बिटिया सुकून से रहे। अब कवन कही दुलहिन कि तोहार हिस्सा हम बेचे हई? आपन हिस्सा ना बेचे हई, ओकर डैनिया के हिस्सा बेचे रहन 2 बिगहवा, ओकरे नाव रहा उ। अच्छा, तब अम्मा कैसे सैनिया करिन ही? अरे दुलहिन, तू हमका कमजोर समझे हयू? हमरे डांटत भर मा त उ नाचे लागत रही त भला साइन न करे। अब अगर न सैनिया करे होती न अम्मा तब? तब का दुलहिन, उठाई दी मुंगरा, पिठिया काट डराई दी। मार के आगे भूत उनके भाग जाते, करतीन कैसे न? ऐसे मारित, ऐसे मारित ना, मारत मारत उनके हाथ गोड़ तूर के बैठाई दी, तब तो करतीन साइन। ना करत, जबरदस्ती अंगूठा लगवाई लीत। हाँ अम्मा, चला कम से कम बियाह ची दियो, इतना बड़ मनई घरे बिट्टी के बियाह होइगा, नहीं तो ऐसे जिंदगी एहेतु बहेतु खिया कह दिया तू झुझुआती। अउर का दुलहिन, बड़ मनई घरे बियाह करे ही, हमार बिटिया रानी बन के रहत ही। अम्मा दलिद्रिनिया कहूँ भीख ऊख मांगत होई हैं। ए नहीं तब। हे अम्मा, कब से खड़ा है अपने सब, केउ देखात नाई ना। ये दुलहिन देखत हऊ, दू दू तीन तीन तल्ला घर बना बाटे, सब ऊपर वाले में रहत होई हैं, नीचे वाले में नौकर चाकर लाग रहत होई हैं। अब्बे जब जनिहैं केउ आए बा त खुदे दौड़ाई हैं। अब्बे हमरे बिटियवा के सास सुनिहैं, सब दौरी चली अइहैं, कहिहैं हमरे पतोहिया के माई आए हैं, मने इतना दान दहेज देहे हई, कम इज्जत करिहैं? बहुत इज्जत करिहैं दुलहिन। हमार बिटियवा, हमार बिटियवा त अब्बे फाट परे सुनते भर मा। हाँ अम्मा सही कहत हऊ, आधा करोड़ रुपया खर्चा कइके बियाह करे हऊ बिटिया के, मामूली आटे? इज्जत त होबे करे अम्मा। अरे अम्मा, हम सबेरवे फोनवा कइके बिट्टी से कहि दे रहन, बिट्टी बनाए होइहैं खूब नीक नीक आइटम। हाँ दुलहिन, बनाए त होबे करे हमार बहिनी। अरे उनके बूढ़ा मंगाए होइहैं मिठाई उठाई पेड़ा बड़ा, अब्बे बढ़िया तगड़े में स्वागत करिहैं अपने सबके। लेकिन हे दुलहिन, गेटवा बंद बा, कैसे जनबे करिहैं अपने सब आए है? तंची एकदम गोहराई दिया जाए। सही कही अम्मा, बिना बलाए जनबे कैसे करिहैं केउ आए बा? बिट्टी, ए बिट्टी, ए बहिनी, कहाँ हयू, निकला। ये भीख मंगिनिया एतनी अत्ती मचाए दे हैं कि रोज दुआरिया पे आए के पहुँची रहत हिन। रामू, ए रामू, जा देखा तो, भगाई दिया भीख मंगिन हुए तो। जा, जा, भागा हियाँ से, कुछ मिले उले ना। अरे मोरी माई हो, देखा था ये पतोहिया, ये तो कहत है भागा, भागा। अरे भैया, हमरे सब अपने बिट्टी खिया आए हैं, ये हमार बूढ़ा हुए, अपने समधियाने आए हैं, इनके बिटिया के बियाह भवा बा यही घरा। अरे बाप रे बाप, मालकिन के समधी ना आए हैं, हमसे कहीं जब भगाई दिया, भिखारी ना आए हैं। अरे अम्मा जी, गलती होइ गई, हम जानी ना पाएन। बड़की मालकिन हमका कहिन जा देखा दुआरिया भिखारी ना आए हैं, रोज भीख मंगिनिया आवत ही ना, वही के मारा हमका पठाइन ही। हम तो ये घर का नौकर हुई। नौकर हुआ तो नौकर खान रहा, भिखारी समझे है का हमका? अरे नाही अम्मा जी, गलती होइ गई। के हुए रामू? ए मालकिन, छोटकी मालकिन के अम्मा आए हैं और उनका भौजी। अच्छा, छोटका के अम्मा हुए? हम तो कही के भीख मंगिन हुए आए बा। मालकिन, सोफा वोफा लायक बिछाई बैठे के इनके सबका। सोफा? का करबा सोफा बिछाई के? सोफा बैठे लायक है ये सब जनी? वह खटियावा जौने तू अल्ला था, वह अपन खटिया लायक बिछाई दे, वही बैठे। अम्मा, ए अम्मा। हाँ दुलहिन। कहा अम्मा, ई तो तगड़ा स्वागत किहिन बिट्टी का बूढ़ा अपने सब के। हाँ, हाँ, हाँ दुलहिन, कैसे कहत हईन, खटियावा लाके बिछाई दिया। इतना बड़ मनई है, नौकरे खटिया बैठाई है अपने सबका। अब बहकत तो बहुत रही अम्मा, अपने बिटिया के इतना धन दिए है, इतना दे दे है, उतना दे दे है, अब्बे मार इज्जती न इज्जती होए, लिया, होई गई इज्जती। खड़ा होइके हमार मुँह का ताकत है? जा खटिया ला बिछाओ। तो मलकिन, कुर्सिया हटाई ले जाई, तब पलंगवा बिछाई। कुर्सिया रहाई दे, कुर्सिया पे हम बैठब, खटिया बैठा इनके सब। आवा बैठत जा। चला अम्मा चला, सोफावा ना सही, कम से कम खटियावा त मिली बा। चला बैठी, अब्बे बढ़िया बढ़िया नाश्ता बने के लउबे करिहे बिट्टी। मलकिन, ए मलकिन, जाई नाश्ता वास्ता ले इनकी सबकी ताईं, पानी वानी। नाही, का होए पानी, का होए नाश्ता? बिटिया खिया है नाश्ता करे आहे हियाँ। जा, छोटकी मलकिन का पठाई दिया, कह दिया तोहार माई और तोहार भौजी आहे ना, वे मिल ली हैं। जा। ठीक बा मालकिन। अरे माई, भौजी, प्रणाम माई। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। भौजी नमस्ते। नमस्ते बिट्टी नमस्ते। और कहा, भले हयू? देखत ही नाय हयू का, भले हई कि नाय भले हई? अरे अम्मा देखत तो हइये हई, मुला पूछे तो फर्ज हुए, मनई हाल चाल नाय पूछत? हाँ तो हाली हाली पूछ लिया हाल चाल जौन पूछे के हुए, ओकरे बाद इनका छुट्टी दिया, जाए खाना पीना बनावे, काम करे के बाटे, हियाँ बैठे के नाय ना। नौकर हम बहिरे के ताई रखे हई, घर के काम के ताई नाय रखे हई। कहो हे अम्मा, 2 बीघा खेत बेच दिहिउ, आ एतना दान दहेज दइके तू बिट्टी के बियाह करिउ, लागत बा तबो बिट्टी कौनो कदर नाय ना यही घरे मा। सही कहत है पतोहिया, लागत बा हमार बहिनी नौकरानी बन के रहती हैं यही घरा मा। ए अम्मा, जवन सर सामान कुल लाद के लाए हउ तीन चार बोरिया भर के, पहिले वका बूढ़ा के दिया, तब न खुश होइहैं। सही कहत है दुलहिन, बूढ़ा सोचत होइहैं कुछ लाइन नाय है, तबै नाय कौनो कदर करती हैं अपने सबका, और न हमरे बिटिया बाई का। अब्बे जब एतना ढेर के सर सामान देखिहैं, तब खुदे फूल के घुघुरी होइ जइहैं। ए बिट्टी, हना लिया तोहरे खिचड़ी त्योहारी, लिया दे दिया अपने बूढ़ा का, दिया खिलिया एक दाएं। लिया अम्मा, हमरे नैहरे से त्योहारी आए बा खिचड़ी के। हाँ, हाँ, देखत हई केतनी त्योहारी आए बा तोहरे नैहरे से। अरे अम्मा, इहे एतना ना आए हो, देखा तीन ठो बोरिया में भर के आए बा सामान। हाँ, हाँ, देखत हई तीन बोरिया में आए बा। लागत बा जैसे एक ट्रक सामान आए बा हमार, बड़ा बखान करत यहाँ है। तीन बोरिया में आए बा। ई सब सामान ले जा धरा, आ जाए के खाना पीना तैयारी करा। यहीं बैठी ना रहा। अरे सासू अम्मा, हमार माई आए बाटिन, हमार भौजी आहिन, थोड़ी देर हाल चाल ले ली, बतलाई ली, तब अबे बनाओ खाना वाना। अइया, एतना देर से हाल चाल त लिया दी हउ क्या? और कौन हाल चाल लेबू? मिली तो लिहियो, का दिन अबही मिला ना करबू? जा अपन काम देखा, हम बतलाई लेब जौन बतलाई के होई। जात हई माई, खाना वाना बनावे के बा, लेट होई जाए, काहे से गन्ना छोलावे के ताई मजूर लाग है, 15-20 मनई, उन्हों सबका खाना बनावे के परत है, और घरहू 10-15 मनई है, तो ढेर खाना बनावे के पड़ जात अम्मा। तीन चीज हम केरे न बारब तो कहाँ बनाई पाऊ। ठीक बा बिट्टी, जा, जा बनावा खाना वाना, अब हमरे सब निकारत हई। ठीक बा माई, जात हई। अब तोहरे सब जनी के थुकताई बैठी है, जाबू आबू ना का? ए अम्मा, अब इज्जत चाहत हुआ तो उठी जा जानियो, कि और वही बेइज्जती करवइया है। नाही दुलहिन, चला अब भागा बहुत जल्दी हियाँ से। हाँ, हाँ, चला भाग, चला हियाँ से अम्मा, एकरे अलावा कौनो चारो नाई ना। खूब कहती रहू ना, बिटिया खिया चलत है, बड़ी इज्जत होए, होए गई इज्जत पानी जवन होए के रहा। खिचड़ी लेके आए रहे। लिया अम्मा, खूब छरछरान रही, कहती रही बिटिया खिया चलत है, अब बम्पर स्वागत होए, होए गा बम्पर स्वागत। इज्जत पानी जवन रही वह उतार लिहिन उनके बूढ़ा। अरे दुलहिन, हम तो इहे सोचत हई रही भरे मा कि जब हमरे बिटिया बुढ़िया अपने सबके सथवा एतना खराब व्यवहार करिस, तो हमरे बिटिया सथवा कवन व्यवहार करती होए, कैसे रहती होए हमार बिटिया? आ जैसे देखी वैसे रहती होई है, तब तो बहुत छरछरान रही हो अपने से चार गुना बड़ मनई घरे बियाह कराई का। हम तो कहन चलत हई अपने ननदी खिया, बढ़िया बड़ मनई है, नीक नीक आइटम बनाई है, अब्बे नाश्ता पानी कराई है। वही चक्कर में हम एक घूंट चाय हम नाई पियन, बासी मुँहे बहिरी आए परन, तवन एक गिलास पानियो नाई पिए के दिहिन। अरे चला दुलहिन, चला घरे बनाई खाई लिहू, काव करी हम ना जानत रहनी समियर करे ओके बुढ़िया। अब बनाओ खा भैया बूढ़ा, तोरे चक्कर में दिन भर उपास तो रह लिहन, करतियो उपास रहबे। कहो हे दुलहिन, ई कहत हई कि जब एतनी दूर आइन गई हई, त यही लागे चल तू नाय सौतेली बिटिया ओखिया होइली। काव कही बूढ़ा आपसे कहा था, मने तू काव चाहत यह कि आज हम पूरा दिन भूखन मरी जाई? सबेरे से मार छरछरानी कहू चल हमरे बिटिया खिया बड़ी बड़ मनई बाटे, अब्बे खूब नीक नीक खवाए, नाश्ता बनाए, एहन तेहन बतावत रही हूँ, तवन पनियो नाय हुआ मिला। अब कहत यह चल हम सौतेली बिटिया वखिया। अरे जकरे एतना धन संपत्ति रहा तवन ते एक लोटा पनिये नाय पूछिस, आ जे भिखमंगा बा ओकरे खिया काव मिले? हम ना जाब बूढ़ा, तू है जाए खोए जा। हम चलत हई घरे, खिचड़ी उचड़ी बने के पहिले खाबे, पेटे में चारा जाए, हमरे जीव में जीव होए, ए, वैसे भूख के मारा रांघन आवत बा। अरे दुलहिन, चला हो, देखा चौराहवा देखात बाटे, वहीं समोसा वमोसा खाए के पानी पी लिया। फिर घर से निकरब हुए कि ना हुए, अब यही लागे निकरी है, चला वहू खिया होइली। वैसे का जानी जिंदा हुए कि ना हुए, खाली देखइन त जाए का बाय। हमें तो लागत है दरुहा सारा बिहा घरे बियाह किहे रहन, मरि मुराइ गए हुए भूख के मारा, कमाई देता ना रहे हुए, होइहैं ना वनहन, ना होइहैं त कहूँ भीख उख मांगत होइहैं, मंदिरे पे मांगत खात होइहैं। लेकिन एक दाई चला देखि त आई, तिनची मजा त लै आई, कौने हाल में बाय। एक्कै शर्त पे चला बूढ़ा, चल के हमें चौराहा पे दुई पलियट चाट, दुई पलियट चाउमीन, दुई पलियट छोला चना, समोसा, कुल हमका खवाबू और इमरती खवाई 1 किलो। एतना हमें खवाबू तब चलब। नानी नाही तो, नहीं तो 200-250 का बिल इकट्ठे बनाई दई है। तब रहाई दिया बूढ़ा, जब तुहे पैसा बचाए के बा तो तू ही अकेले जा, हम ना जाबे। अच्छा चला, खाई लिहू जवन खाए क होए। तब ठीक बा अम्मा, चला पहिले होटले बैठी, खूब पेट भर के खाई, तब वही लागे दिमाग लगाई। एक तो हमरे बिटिया के सास के व्यवहार से हमार एकदम दिमाग ठनकि गवा बा। राही भर में हमरे इहे चिंता बा, कैसे हमरे बिटिया के साथे व्यवहार करत होए, कैसे राखत होए हमरे बिटिया का। जब एतना अमीरे घरे अपने बिटिया के बियाह करे है, तवन हमरे बिटिया की गति बा, तब तो ई सौतेली बिटिया बा तो कहूँ बहिन बिलाई गए होए, ये कह जब एतना खराबे घरे बियाह करे रहन। अम्मा, अब रहिया भरे बरबरा ना, चला अब खुदै देख लिहू, है नहीं तो। काहे निमिया शीतली बयार, हरदम झुर झुर डोले। काहे निमिया शीतली बयार, हरदम झुर झुर डोले। कहो हे अम्मा, यही तो रही बिट्टी के मड़ैया जहाँ बियाहवा किहे रहे ना, कहाँ गई मड़ैया? तनी ध्यान से देखा अम्मा, कहूँ एड्रेस वगैरह तो नाहीं भुलाई गयू, पहुँच गयू दूसरी जगह। हियाँ तो एतनी बड़ी बिल्डिंग बनी बा, ई तो अम्मा जैसे कौनो राजमहल हुए। अरे पतोहिया, मान थई घरा भुलाए जाब, भुलाए जाब, का गउँवा भुलाए जाब? इहे गउँवा हुए और इहे घरे हुए, यही तो रही मड़ैया। त यही मड़ैया रही त कहाँ चली गई अम्मा, कहूँ देखाती बा? उहे तो हमहू नाहीं जानी पावत हई, यही ठैया मड़ैया रही, का मड़ैया कहाँ चली गई? हे अम्मा, हमें लागत है ना, दरुहा सारा बिहा गंजड़िया भंगड़िया के साथे बियाह किहे रही हूँ, खाए के अटतई नाहीं रहा। हमें लागत अम्मा, मड़ई वड़ई बेची के कहूँ बहि बिलाई गए कुल घरे। सही कहत है पतोहिया, बियहवा करे रहन त एक आध दुई बोरिया सीधा पानी मिला रहा हुए, उहे जबले चला हुए तबले खाए पिए हुए उछिन्नी गाड़ा, तब के खाए के अटतई ना रहा हुए, मारत पीटत रहा हुए, आपन मड़ई सड़ई बेच के, जर जमीन बेच के कहूँ बहि बिलाए गई हैं, कहूँ भीख उख मांग के खात हई हैं दोनों मिला। उहै तब अम्मा, अब चला लौटि चली, कौनो फायदा वायदा बाय ना हियाँ रुके। अब उहै कहूँ मंदिरे वंदिरे भीख उख मांगत होइहैं। सही कहत है, अब 5-6 साल होइ गवा, एक आध दू ठो लड़िका होइ गवा होइहैं, वन्हन ना उहै भीख उख मांगत होइहैं। तब का अम्मा, जब बाप दरुहा बा, सरबिहा बाटे, कमात होबै न करे, खाइन का ना अटाए पावत होए, पढ़ाई लिखाई। हे दुलहिन, हे नहीं, बैठी है एक जनी, नहीं पूछ ली एक दाएं कि कहाँ गए, तिनची जियरा म तसल्ली होइ जाए। अरे अम्मा, का पूछबू, फालतू टाइम वेस्ट करेबू, चला घरे, वही मंदिर अंदर भीख मांगत होइहैं। तब हमार जियरा पतियात नाय न दुलहिनिया, सोचत है एक दाएं पूछ ली, पता पाई जाई अच्छे से कि हाँ यही है, मरि गए कि बिलाई गए, कहूँ मंदिरे संदिरे पर है, तब जियरा म तसल्ली तो होइ जाए। वैसे हम तो चाहते ही है रे पतोहिया कि उ कहूँ भीखिन मांगती हुए, हाँ, लेकिन एक दाएं पता चली जाए कि फुरे भीखिए मांगती बा, तब हमरे जियरा म तसल्ली हुए। तो या हमा का बा अम्मा, बैठी है, पूछ लिया कि जाने नहीं खरीदे हुए मड़ैया। राम राम बहिन जी। राम राम बहिनी, राम राम। अरे मोरी माई हो रे मोरे बापा, अरे हम ई काव देखत हई रे पतोहिया? अरे अम्मा, काव होई गवा? काव देख लियो, कौनो भूत परिये देख लियो, कौनो चुड़ैल देख लियो? आ तोहरिन खान तो ये ना हो हईन, केहू के माई खान लागत ही है। अरे उ नाय रे पतोहिया, ये तो हमरे सौतेली बिटिया का बूढ़ा हुआ है। आय, काव कही अम्मा? तोहरे सौतेली बिटिया का बूढ़ा हुआ है? ये तो ना स्टैंडर्ड। भाई ताऊ रे पतोहिया, हमरे अखिया पे जैसे यकीन ही नाहीं हुआ तबाय। अरे समधिन जी, का बहरिया बदलाई लाग्यो? तनी आवा गले वले मिला जाए। आज 6 साल होई गवा हमरे बेटा के बियाहे का। एतने बीचे में आज पहली बार हमरे घरे आए हो। आवा तिनची जम के मिलना कई लिया जाए। हाँ, हाँ, समधिन जी, काहे नाय? और कहा समधिन, भले रहियो? बहुत महात रहन बहिनी तुहका, लेकिन तू कहियो फोनवा नाय करती रहियो, ना अउतिन रहियो। अरे मोरी बहिनी, एतना बड़ मनई होते हुए बहिनी, यनके अंदर तिनचौ अहंकार ही नाई ना, तुरंतै उठ के बूढ़ा गले से लगाई लिहिन। अब केतना बढ़िया प्रेम से हाल चाल पूछती हैं, जबकि बहिनी सौतेली नंद के बूढ़ा हुए। और एक जनी वही रही हमरे सग नंद के बूढ़ा, गड़िया से नाई बात किही बहिनी, एको दाई हालो चाल नाई पूछी, रामा जोहार नाई बूढ़ा से किहिन। और कहा समधिन, भले बाटियो? बाल बच्चा सब ठीक ठाक हैं? हमार समधी कैसा हैं? हाँ, सब ठीक है समधिन, सब भले चंगे हैं। अच्छा समधिन, ई पतोहिया हुए का? हाँ, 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 समधिन पतोहिया हुए। प्रणाम अम्मा जी। खुश रहा हमार बच्चा, जिया नीके रहा। उठा, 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 उठा। ए दुलहिन, खड़े का है? चला बैठा, बैठा। समधिन, चला बैठा, बिराजा चला। हो अम्मा, ई बतावा, कहती रहू कि भिखमंगा घरे बियाह करे हई, और दरुहा शरबिहा बाटे, मनवा गंजड़िया बाटे, गँवइहवा, तब कैसे इतना अमीर होई गए इनके सब? अरे दुलहिन, हमका तो लागत है ना कि बुढ़िया बुढ़वा बेटउआ के मार के भगाई दिहिन, दारू वारू पियत रहा होए। और तब जब बेटउआ भगाई दिहिन, तब मेहररुआ भगाई दे होइहैं, अपन कहूँ मांगत खात होइहैं मनन। और ये सब अपन कुल बेच बाच के अपन घर वर बनवाए ले होइहैं। अम्मा पूछा तू ना एक ना है, पूछा कहाँ गए दोनों जने? बतावा समधिन, तू केतनी अच्छी मनई हयू, और बेटवा तोहार एतना नालायक, राम जाने बड़ा दुख हुअत बा हमका। अब कहूँ पी के परा होइहैं, नहीं कहूँ भगाई दिहू का घरा से बेटौनू का? अब पतोहियो भगाई दे है का? अब भगाई देबे करिहैं अम्मा, जब दारू पी के नौटंकी करिहैं, कमइहैं धमइहैं हइये ना, त माई दादा का कमाई खवइहैं बुढ़ौती में? भले भगाई दिहू बहिनी, अपन मांगे खाए जहाँ गा हुए, कम से कम बूढ़ा बुढ़ऊ सुकून से दुई रोटी खात तो हुआ बा। अरे बहिनी, तू सब जनी ई सब का बकत हयू? जौने दिना हमरे बेटउआ के बियाहवा भा ना, वही दिना से हमार बेटउआ बदलि गवा। कहियो ओकरे बाद से, कहियो हमार बेटवा दारू मुँहे तरे डरबे नाई किहिस। एतना सुधरि गवा बहिनी, एतना सुधरि गवा कि ओकरे आगे गाँव का सारा लड़िका फेल होइ गए। हाँ, तो जैसे हमार बेटवा बिगड़ा रहा बहिनी, गाँव दिया से, जिला जवार सब हंसत रहे नात रिश्तेदार, वैसे 5-6 साल में हमार बेटवा एतना बनाए दिहिस ना कि पाँच-छह पीढ़ी बैठ के खाए। हाँ, ई का कहती हऊ समधिन? हाँ समधिन, सही कहत हई। आ यही घरा जवन देखती हऊ बना बा, ई सब हमार बेटउए बनवाए बाय। आ यही ना, यही खान तीन चार घर हमरे बाय। बीच सहरवा में बाटे, बम्बई में हमरे बेटवा के दू दू तीन तीन ठो फैक्ट्री चलत बिया। अब बम्बई में नाय बहिनी, दिल्ली में, गुजरात में, सूरत में, सब जगह ही हमरे बेटवा के चार चार पाँच पाँच फैक्ट्री चलत बिया। एक समय उहो रहा बहिनी, जब हमरे बेटवा के लगे एक पौआ दारू के पैसा नाय रहत रहा, राशन चोराए चोराए दारू पियत रहा। लेकिन हाँ बहिनी, तोहरे बिटिया के अउते, यस हमार बेटउआ सुधरा बहिनी, यस हमार बेटउआ सुधरा कि बहिनी एकदम बेटउआ हमार देवता होइ गवा। आ एतना कमात बा बहिनी ना कि हजारन, पचासन हजारन मनई खुदे कमवावत बाटे, बैठा के खवावत बा। एतना मनई त हमरे बेटवा के अंदर में नौकरी करत हैं। अरे मोरी माई हो रे मोरे बप्पा, का रे पतोहिया, जवन चीज कभऊ सोचे नाई रहन, ऊ चीज होइ गवा। हम त सोचे रहन दरुहा शरबिहा साथे बियाह कइ दियत हई, आपन लइके जाए, जैसे हम कूटती रहन, मारत पीटत रहन, वैसे उहो मारे पीटे। तवन होत देखा, देखा मटकी तो किस्मतिया ही चमकी गई। लेकिन समधिन एक बात त बा, हमार बिटियावा सही से रहती ना होए। अरे बहुत खराब ही रही, हमरे घरहूँ ठीक से नाई रहती रही, बहुत मारती रहन वही ताईं वका कि बहिनी सहूर सीखी लिया, नाई दूसरे घरे जाबू कैसे रहबू, सहूर त सीखती नाई रही नी, तो का उ सहूर आवे? तोहरे घरे आवे है, झुझुआती होइहैं। का करी बहिनी, सिखावत त बहुत ही रहन है, मारती रहन, पीटती रहन, चिमचा गरमाए गरमाए दागी देहे है कई जगह, तबो नाई सुधरती रही मोटकी। अरे समधिन, ई का कहत हइन आप? तोहार बिटिया त साक्षात लक्ष्मी होए लक्ष्मी। ओकरे अउते हमार घर एकदम देखत हया, मड़ई से महल होई गवा, आ तू कहत हया ओकर सहूरे नाई ठीक बा। हमार पतोह एतनी लछनउत बा बहिनी कि 5 साल में एकदम पचासन करोड़ क मालकिन हम होई गए हई, हम, हमार बेटवा, हमार पतोह। संस्कार, संस्कार तो तोहरे बिटिया में एकदम कूटि कूटि के भरा बाटे। दुलहिन हमार सबेरहिन उठिहैं, सबसे पहिले हमार पैर छुइहैं, हमरे मालिक के पैर छुइहैं, फिर जइहैं 4 बजे नहाई लइहैं, पूजा पाठ करिहैं, फिर सबका जगइहैं, चाह बनाए के सबके बिछौने पहुँचाए दियत हइन चाह। काहे विश्वास ना परे समधिन, एतना एतना नौकर रहे हमरे घर में, लेकिन हमार दुलहिन कहिहैं, "नाही अम्मा, हम अपने हाथे खाना बनाए के तोहरे सबका खवाउब, इनके सब ना बनावे।" और सुना समधिन, कौनो ऐसे दिन नाई ना कि हमार दुलहिन हमार पैर न दबावे, हमार सेवा न करे। इतना नौकर चाकर रहे, बिटिया बा, सब बा, लेकिन हमार दुलहिन खुद हमार सेवा करत हिन। जब से आए हैं, जान लिया, हमार घर स्वर्ग बनाई दिहिन। हम तो बहुत खुश हई आज कि आज तू हमरे दुआरी चली आयु 6 साल के बाद। तो खुदे समधिन एक दिन सोचत रहन कि आउब तुहसे मिले, मरत मरत एक दिन तुहसे मिली जरूर, तुहार शुक्रिया जरूर अदा करित कि इतनी नीक बिटिया हमें देहे है तू। इतनी अच्छी बिटिया तू हमरे बेटवा के साथे बियाह दिहु, जान लिया बहुत बड़ा उपकार कइ दिहु समधिन। अरे मोरी माई हो, का रे पतोहिया, हम तो सोचत रहन कि अब्बा तिनची बुराई करब ओकर डैनिया का, तो बुढ़िया जर के कोयला होई जाए। अब्बा इहो खूब बिगड़े, तमन होत देखा, केतनी बड़ाई करत बिया ओकर मोटकी भैंसिया के। हे अम्मा, इहे हुए समय का चक्कर, समय का फेर इहे हुए अम्मा। केतना बड़ मनई घर देख के तू अपने सग बिटिया के बियाह किए रहू, तवन उनके बूढ़ा, उनका नौकरानी बनाए हैं। अब जिया के भिखमंगा घरे बियाह किए रहू, उ तो घर के मालकिन बनी बाय। सही कहू बहिनी, हमरे घर के मालकिन हमार पतोहै हुए, जहाँ जवन वे कहि दइहे उहे तने काम होत है हमरे घर में। धत तेरी की, अकेले हमहीं बतलाई ली, रुक जा, हम तोहरे बिटिया के बलाई दिया थई। दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन, हियाँ आवा, तोहार अम्मा आए हैं, तोहार भौजी आए हैं। अरे मोरी माई हो, अपने अखिया तो हमें यकीन ही ना हुअत बा कि फुरे हमार माई, हमार भौजी हमरे घरे आए हैं। आवा दुलहिन, मिल लिया अपने माई से, अपने भौजी से। अरे हमार माई, 5-6 साल के बाद आज तू हमें याद किहू, आज हमरे घरे आई गयू माई, हम एकदम फूल के घुघुरी होई गयन माई, एकदम जियरा हमार गदगद होई गा तोहरे दोनों जनिक देख के। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, या कई दिया खुरे पतोहिया, ई तौ एकदम जैसे हीरोइन होई गए। हाँ अम्मा, अपने घरा रहती रही, फटही फटही चड्ढी पहिरावती रही, फटहा फटहा कुर्ता। अब देखा हियाँ केतना नीक कपड़ा पहिरे हईन, अब बरवा बरवा केतना मस्त सेट कराए हईन, एकदम अम्मा जैसे वीआईपी हीरोइन। एक चीज नाई नोटिस किहे पतोहिया। का अम्मा? अरे, हमरे बिटिया के देखे है, इतना बड़ मनई घरे बाटे, तब एकदम झुराई के कांटा भई रही, जैसे खाइन का नाई दिए तो कई बुढ़िया। आ यकई मोटकी का देखु, का जानी का, कवन काजू बादाम, कवन मेवा मिश्री खात है, एकदम मोटाई के कुंदा भई बाटे, बिना सुखाई का है। अरे अम्मा, जब इतना इतना रुपया बा, त फल फ्रूट, मेवा मिठाई काटत होइहैं, त मोटइहैं ना। सुखा हुआ अम्मा, सुखा, सुखा वाली देह हुआ। तोहार बिटिया जब कुछ खाइन के ना पावत हुए, त का मोटाए? ई कहत है रे पतोहिया, जेकरे साथे हम बुरा सोचे रहन, वकई अच्छा होइगा, और जेकरे साथे अच्छा सोचे रहन, वकई बुरा होइगा। अरे त एक बतिया एका नाई जानी हूँ अम्मा, दूसरे के ताई बुरा सोचबू, त पहिले अपने बुरा होई जात है। सही कहे रे पतोहिया। ए भौजी, इतना दिन के बाद मिली है, इहे मन कहत बा करेजवा तनिका हलाई ली। आओ माई, आओ, आओ, हमका गले से लगाई ले माई। बहुत जोर से का मोहा देहन माई। अरे हमार माई, तू हमरे घरे आई गई माई, हमरे खुशी ठिकाना नाई ना माई। हम कबो सोचे नाई रहन तू हमरे घरे अबू। आज हमें सबसे बड़ी खुशी मिली बा, दुनिया की सबसे बड़ी खुशी। आज हम बहुत खुश हई। हे भगवान, आज हमें कितनी बड़ी खुशी दई दिहा। अरे मोरी बहिनी, जौने बिटियावा के त हम फुटही आँखियों नाई ताकत रहे, तवन बिटियावा हमका इतनी इज्जत दियत बा। अरे बहिनी, हमार त करेजा फाट जात बा। आज बहिनी, जितना हम अत्याचार करे हई यही बिटिया पर, सब हमरा याद आवत बा। अरे माई, त रोवत काहे है? रोवत नाई है बिटिया, बहुत दिन के बाद तुहे देखत है ना, ई खुशी के आंसू हुए। ना, ना माई, तू हमरे रहते अपने आँखी में आंसू ना लावा। कौनो दिक्कत परेशानी हुए, कौनो मुसीबत हुए, पैसा कौड़ी के दिक्कत हुए, ना कौनो बात हुए, तो तुरंत हमें बतायू अम्मा, हम तोहार हर प्रकार से मदद करब। वही लायक भगवान हमें बनाए हैं तोहरी दुआ से। अरे दुलहिन, अब खाली हालै चाल पूछबू, कुछ लाइके खवाउबो करबू अपने माई वाई का? इतनी दूर से आवती हैं, भुखान होई हैं। अरे हाँ अम्मा, हम तो भुलाइन गए रहन। तू तिनची बतला माई वाई से, हम तुरंत व्यवस्था कइके आवत है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने मुझे बेटी कह के बुलाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। ला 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 ला। अरे माई, लखत का भयू? ओतनी दूर से आवत हो, भूख लाग होए। खा माई, खा। खाती नाई भौजी, का लखत है? अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, का बताई बहिनी, हम तौ नहकई चौरहवा पछुआला समोसा खाए लागेन। दहिजरा क पूत पनछुटहा पनछुटहा बनाए रहा, कत्थौ लायक ना, झूठै 40 रुपया पत्ता चला गवा पैसा फोकट मा। कुल मिलाए बहिनी 150 के समोसा छोला खाए डरायन, चाउमीन है, लेकिन बहिनी मन नाय भरा, कत्थौ लायक नाय बनाए रहा। अगर हम जानत होइत बहिनी कि हमरे नंदिया खिया एतना बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिले, त बहिनी हम पनियो न पिए होइत और खूब दबाई के हियाँ खाइत। अरे मोरी माई रे माई, अपने सग बिटिया खिया गई रहन, त सादा पनियो ना पिए के मिला रहा। आई सौतियली बिटिया खिया आयन, त केतना नीक नीक आइटम बना के लाए के देहे बा हमका खाए के ताई। त कभो सोचन नाई रहन, जौने सौतेली बिटिया साथे हम एतना बुरा व्यवहार करे हई, एतना अमीर होए के बादो एतना हमार सम्मान करे। का बताई बहिनी, एतना पाप करे हई कि हमार एक्कौ निवाला मुँह में डारे के हिम्मत नाई कहत बा। हमरे बहुत पछतावा हुअत बा अपने करम पे। गजब हम अपने सौतेली बिटिया के एतना सतावती रहन। खा माई खा, और लइके आई। हे बिटिया, हमका माफ कइ दिया। हम केतना गलत व्यवहार तोहरे साथे किहे रहन, एकरे बावजूद तू हमका एतना मान सम्मान दिया थई। अरे माई, ई का कहत है? हैं? तू कुछ ना करे हऊ माई, जवन कुछ किहे रही अच्छा किहे रही। आही बिटिया, तू हमार सौतेली बिटिया रही, तू का हम आपन बिटिया कभौ नाय मानत रहन, हमेशा सौतेलिन बिटिया मानन है। आ यही के चलते तू का बहुत परेशान किहे रहन, बहुत मारत रहन बिटिया, पेट भर के खाना तुहै नाय दियत रहन बिटिया, कहियो तू पेट भर के खाए के नाय पावत रही हमरी जाति। अब आज तू हमका 12 व्यंजन परसत है, कैसे हमरे घोटाई बिटिया? चुप रहा माई, ई सब जिन सोचा, जवन हुअत ना अच्छे ताई हुअत है। अगर माई तू हमरे ऊपर एतना शासन ना लगाए होतू, तो एतना नीक सहूर हम कैसे सीखी पाइत? एतना नीक सहूर हमार ना हुअत माई, तब अपने गरीबे परिवार का एतना आगे कैसे बढ़ाए पाइत? खाए लिया समधिन, खाए लिया, जवन किहू तवन भुलाई जा, अब आगे दिया खा। नाही समधिन, खाब अब ना, खाब ना बिटिया, अब हमरे सबका विदा करा जाई। यह देखा बहिनी बूढ़ा का, अबहीं एक्कौ आइटम मुँह में डारे ना, ये भाग भाग मचाई। का बताई बहिनी, अगर जानत होइत एतना आइटम मिले ना, त बड़ी के पन्नी ले आए होइत दुकानिया पर से। अब हम कुल भरी लीत, अब ले चली तो वही घरा खाइत। आज 2-3 दिन खाना ना बनाइत, और का। अरे खाती ना है भौजी, खा, का सोचत है? हे माई, ले तोहरे सब जनी खा, आ हम तोहरे विदाई की तैयारी करत है। लिया माई, जाए लागियो त हमरे तरफ से विदाई लेहे जायो। हम बहुत साड़ी खरीद खरीद धरे है माई, सोचे रहन आउब त लइके आउब तोहरे सब की ताई। अब तो सब आइ गए हो त लेहे जा। का बिटिया, इहे पाप करउबू? हमें तुहे दिए के चाही, तुमसे लिए के चाही? देखा माई, जब तोहार समय रही तब तू दिही, अब हमार समय आए बाटे। अब तू, तोहार सेवा करे के हमार समय बा, अब हम दियब तुहका। इनकार ना करियो माई, सब लइके जायो। भौजी कुल धइ लियो अपने बक्सा में लइ जाए के, अकिया ठु पहिरियो। बतावा बहिनी, हम अपने सौतेली बिटिया का एतना सतावत रहन, एतना मारत पीटत रहन, शराबी मनई साथे बियाह तक कइ दिहे रहन, तबो हमार सौतेली बिटिया हमें एतना मोहाती बा, एतना हमें इज्जत दियत बा। अगर बहिनी हम एका अपने बिटिया खान माने जाने होइत, तब हमार केतनी इज्जत करती। बहिनी, हमसे त गलती होइ गई, लेकिन तोहरे सब जनी ऐसन गलती ना करियो। सौतेली बिटियन का अपनिन बिटिया समान समझत जायो, बिटिया से ज्यादा बढ़ के मानत जायो। हम तो कही थी बहिनी, समय एक के बराबर नाय